रस किसे कहते हैं? रस, जहाँ पर लसम होता है, वहाँ रस कहते हैं। हाँ, सही कहा। रात, श्रृंगार, हास रस, अशोक, करुण रस, दिल का रस जहाँ होत है, वहाँ लसम रहत है। अब लसम। जाते ना पेपर दिया, तोर पेपर आए, बरहे क नाई छूट जाए, दियउ क न पउबा। तू सीधे खाना बनावा, टिपिर टिपिर ना बोला, हमार दूसरी मीटिंग आटा, बरहे के। फेल होइ जाबा। अरे फेल होइ जा हमार बहन, तू ऐसे न हमार बहन यस के बाटू, ऐसे न होती भैया बहन, देखत हा, सुनत हा, कहत हा फेल होइ जाबू कहती हैं। सोचा, ऐसे ऐसे बहन होती, बहन बड़ी हरामिन होती, सबके बहन ना अच्छी होती, कहूँ कहूँ बहुत अच्छी, बहुत अच्छी बहन होती, कपड़ा धोइहैं और खाना वाना लइ जा खटिया दे देती, लेकिन कौनो कौनो बहन बहुत हरामिन होती, कपड़ो ना छटती, कपड़ा का खनो ना पूछती, बहुत दिक्कत होत है। हाँ भैया, हमार बोर्ड के पेपर आ, कहतिया फेल होइ जाबे। पढ़ा बस। हाँ, देखता चुपचाप का पढ़ी। देखा भैया, कल हम गएन भैया, परसों का परदेस से कमाए का आएन भैया, नाम लिखा लेहन, चला गएन परदेस कमाए, हुआं से आवत ही भाई, या न कापी अहा, न किताब अहा। अब बतावा का उ पढ़ी, ईमन हमरे समझिन ना आवत हा। कल गएन पेन when खरीद के लइके आएन, अब का बोलत हैं, आज जाई पेपर दिए, हिंदी के पेपर है। अब सोचत ही का का आवत है, जयशंकर प्रसाद के, तुलसीदास के और सूरदास के, महादेवी वर्मा के, और के का? चली जल्दी लावी। हाँ, नहीं सबका सोठा, अलंकार, हास रस, ये सब आवत है भैया। जेका याद है, ओकर तो लोए है, जेका ना याद है, इला कल जाई पेपर दिए। हमार प्रवेश पत्रवा कबे गिनतिये ना याद करे, लाओ याद कैली। का का लिखे कहा, कहाँ गा हा पहले बोर्डवा के पेपरवा? बोर्ड के पेपर गा हमार वल्लीपुर, हमार आया स्कूल कुड़वार, पीपी इंटर कॉलेज, नाम है राज वर्मा। माता का नाम, हाँ, माता का नाम प्रभावती वर्मा, पिता का नाम बा परशुराम वर्मा। चहिया बनी रे। हम भैया, ले चहिया बनी। अबहिन सवेरे से उठ गया ही भैया, चाही ना पे सोचा, बोर्ड के सोचत ही पेपर दी कि टेंशन टेंशन या भूख लाग या भाई, दिमाग काम ना करता। 12 बज गया है, चाहू ना बना है। अब का रहा जिंदगी। अब लेहे कौन विषय है? हिंदी लेही, नागरिक शास्त्र लेही, और का लेही? आ जइहा घरे हमारा संगही में पढ़े के। नाहीं, फिर से। हिंदी लेही, नागरिक शास्त्र लेही, भूगोल लेही, इंग्लिश लेही, कला लेही। भैया, हम ब्रेन बर्डन, वहाँ हमारे पाँच विषय। हाँ, अब पढ़ के पेपर दिया हम। देखा, हाँ, एक ठी और याद कर लिया। हाँ, अब इकाई दहाई, इकाई, दहाई, सैकड़ा, हजार, लाख, 10 लाख, करोड़, 10 करोड़, अरब। ऐसे। अब हमारे